नेता फट्टू लाल की। नहीं, जय। जय, जय। जय बोला। हाँ, जय। नेता इतना बकायदे खियाए पियाए हैं, और नेता के जय ना बोलबे? हाँ? जय। कौने काम चली, बतावा? हम तो कहत ही नेताजी, एक काम करते, देख, गाँव में सब नेता टहरा होइहैं। हाँ। खेते बारी के टहरा ना, आजकल खेते बारी जे निरावे जात होइहैं, वहाँ जाके मिलबे ना, तो इमेज एकदम बढ़ जाए तोहार नेताजी। कुछ ना बढ़े, घंटा बढ़े। खेते बारी में घरे घरे मांगब वोट। आ लैट्रिन बाथरूम हमरे घरे दुआरे बा नाई, आ सरे कही कही हर साल इहे चला जात रहे, लैट्रिन बनवा दे, बाथरूम बनवा दे, हाँ, आ पेंशन लगवा दे भाई। अब बनत एक्कौ नाई, सारे जीत जीत चला जात हैं, देखाते न हबे नाई। अब फिर प्रचार आए बाटे, सारे बिलिम से निकरा होइहैं। आवा बताए थे कौन नेता, पहले भेटाए तब। हाँ, कुल के सर एक्के दाएं हम निकाल ले। जय राम जी। जय राम भैया। हाँ भैया, के आ हो, के आ, के आ, के आ? हम नेता फट्टू लाल। अरे, हमरे नेता आए हैं, थोड़ा कुर्सी वगैरह देवे, जवन नेता हैं, जानते हैं, विधायकी लड़त हैं, ऐसे मामूली बात ना है। अरे, नेता हैं तो का करी? कुर्सी ले आई, खटिया ले आई? हाँ। का तोरे नेता खरीद के देहे हैं का हमका? अरे, खरीद के ना देन, अब की जितनी दई देही खरीद के भैया, थोड़ा बैठे देवे, तबे तो बतिये चीजें कहीं। आपके जवन कहबा सब चीज बनाई देही, हमरे नेता फट्टू लाल हैं, जानते हैं। अरे, 5 साल से ये कह के सब चला जात हैं। 5 साल जवन नेता रहा होई, चपल गुल्ली नेता रहा होई, ये हमरे नेता नंबर 1 के नेता हैं, अब की इनका जिताए का आप दिखावें। थोड़ा कुर्सी रख के छोड़ देही तो मेहरबानी हो जाए। कुर्सी ना, एक बूंद पानी नहीं दे। तो कुर्सी की बात करते हैं, ये कुर्सी हम खरीदे हैं, तोरे नेता खरीद ना दे बाटे ना कुर्सी। आ यहाँ बड़का चपर चपर बोलत है, हमरे नेता नहीं कहे हैं, आ देही लैट्रिन बाथरूम, हाँ? आज 5 साल से हगई चला जाए हुआँ भीटे पे 1 किलोमीटर, हाँ? तो 5 साल से तरसत ही, हमरे घर में लैट्रिन तक ना आइल बाटे। भीटे भिटवार गाद दे। आ यहाँ बड़का, हाँ, नेता ने तो लीबा लेते हैं यहाँ। ओ नेताजी यार, हट के चले जाए यहाँ से। का? अरे अबे हम कहाँ बना रहे? यही के नाते कहे उ सनकी है, अब जानते हैं सनकत ही बा, सनकी नहीं है, हमका लग देखे बोलते ही बा, जानते हैं, थोड़ा नरम से बात करे, आओ करे आगे तू संभाल ले, ई ना तो वो कहे घरे नहीं चले, आराम से खेते में निपट लिया जाए। ठीक। अरे नेता बनता, कुर्सी का हाथ जिन लगा। चला कुर्सी में ना बैठी, खैर आपका पैरवा का हम नेताजी पैरवा छुई लेंगे, पैरवा छुए रहिए थे, आपको जवन है थोड़ा आशीर्वाद दें। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। अब कुर्सी पे बैठ जाए। कुर्सी पे बैठा जिन। नहीं, नहीं, पैरवा आप छू देना, आप आशीर्वाद दे। 5 साल तक हम कष्ट झेले बाटे। अब वैसे 5 घंटा तक इसे खड़ा रहा। और सुना, तोहरे गिरा नहीं कितना नेता आयन, आवत है ना, हाथ जोड़त है ना, गोड़े परत है ना, हाँ, फुसलावत बहकावत है कि लैट्रिन दे। बड़का आई है नेताजी बने, विधायक बने, हाँ? अरे महाराज, जब तक तू वोट हमका देबा ना, तब तक हम नहीं छोड़ब। अरे खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। हमारे नेता बहुत सज्जन आदमी है। अरे हम जानते हैं कितना सज्जन है, हाँ? अरे हम हगई खाली तरस के बाटी। कहीं आई है नेता लेके तू? पैरवा छोड़ा जिन, जब तक ओटोवर आशीर्वाद न दे दी तू तो यार, मैं पिटवउबे हमहू से कहीं, ई ना ते गाँव ना लिए क्या मतलब? अरे महाराज, दे दे ओटवा हमका। ओटवा दे दे, ओटवा दे दे, जीते के बाद चला जाओ, घुसुर जावा मेहरारू के पल्लू में। अरे महाराज, अब की ओटवा दे, जितावा हमका। अरे हटता नजरी कहाँ नेता, नेता गोता आई है, जीते के बाद 5 साल घुसुर जावा बिली में। हाँ, निकरबा है ही ना। अच्छा, वोट मांगे के भाव चला है, दुआरे दुआरे भीख मांगे, वोट दे दे हमका। अब की दे दे कॉलोनी और लेने तो आप कुल दे दे भाई। अच्छा, कॉलोनी दे देबा? हाँ। हाँ, अरे पहले अपने बनवा ले जाए के घरे कॉलोनी, लैट्रिन बाथरूम तो हमका सब दे, हाँ? आई है ये कॉलोनी बनावे, 5 साल से हम हगत हगत परेशान हो गए बाटी, और जाके 10 किलोमीटर हुए जंगल में। चला अब की बाथरूम बनवा जब हमका महाराज जिता दे। अरे हट के चले जाए यहाँ से, हमरे दुआरे से। आई है ये बाथरूम बनवा भाई, लैट्रिन बनवा तू। पेंसिल तो लगवा दे। पेंसिल लगवावे? हाँ, नहीं कहवा, वजीफो लगवाए देबा, हाँ? कुल लगवाए दे और नलका लगवाए दे। बड़का नेता बनाते हैं, चला है वोट मांगे। अरे वोट मांगे तक तू घरे घरे पोलियो पियावत है। अरे तोरे से कोई पोलियो नहीं मार देत बा कि अपाहिज हो जा। भैया हो, हमरे नेता अबकी पहली दाईं लड़त हैं चुनाव चिन्ह, जाते अगर आप अबकी जिताई दें, अच्छा। तो आपका 1 लाख रुपये पक्का, लैट्रिन बाथरूम अलग से। के है भैया? आ कैसे विश्वास मान लिए हम? अरे हमरे नेता के विश्वास, निशान चुनाव चिन्ह उनकर घटिये से घटिये निशान चुनाव चिन्ह है। आप वहीं अंगूठा लगाए के धप्पा मार। का क्या? का क्या? अरे सारे मत बेइज्जती करे बा तू। भैया खटिया पे, खटिया पे दे हा। खटिया, खटिया, अच्छा, हाँ, हाँ, यस, का, यस, यस, खटिया पे। ई सार हमार बेइज्जती कराए है। अरे नेताजी निकल गए मुँह से। है एकदम से। भाई, ये यार, खटिया पे दे है। लेकिन कैसे विश्वास मान लिए कि हमार तू लैट्रिन बाथरूम बनवा देबा? बनवा देब, अब की पक्का है। अरे कैसे मोहरे छटपटाते हैं? तो तोरे मम्मी कसम। का कहा? ये कुर्सिया उठाओ, मारा दुइ कुर्सी। यार, ई का कहा था? अरे। खड़ा जानते हैं, रुका, समझाइ दे। जब खड़ा होए ना, तुरंत गोड़ पकड़, अब पैरे कसम है। ठीक, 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 ध्यान दे। ठीक, ठीक। आ, यहाँ बड़का नेता नुतल्ली बने। अब हाँ? वोट हमको जिताओ तो हम पक्का है बाथरूम बनवा दे। जितावा, बाथरूम बनवा देवा। अरे यार, तोरे गोड़े कसम है। भाई, एकदम समझ में। आप भरोसा होए तो एकदम ठीक है, ना भरोसा होए तो चार लात मार के भगाई से बता। अरे यार, भरोसा हम का करी तू? तू उनकर पिए हम, हाँ? बक बक बकात है तू यहाँ आके, वोट मांगत है दुआरे दुआरे। अरे नहीं, नेता के साथे आई गए रहे, हम कहे मांग ले वोटवा फोटवा, नेता हमरे राइट हैंड हम नेता ही जानते हैं। आज 5 साल से, 5 साल से हमार चूतर कल्लाई लाग, हाँ, हगत हगत। लेटरिन बने ना है। चला फिर लेटरिन तो बनवा दे, हमका जितावा बस तू। जितावा, जितावा। हमार दुआर छोड़ के ये लागे चले जाए, हट के चले जाए, हमार पारा गरम होत बाटे। बड़का सारा नेता बनत है। सनकी यह जानता है, सनकी यह मारे जाके भैया हम भाग लेबे नेताजी, तू समझ लिया। यही नाते कहे तो दुआरी में चला। जानते हैं, कहे भैया। भाई, यहाँ सारे नेता बनाइया। जय भैया, तू देहा जाए जिन देहा जय राम जी। हाँ, भागे, भागे तू मर के, भागा। भाई, यहाँ सारे बड़का नेता, हाँ, मुँह उठाए कुकुरो नाहीं चला यहाँ वोट मांगे सारे, हाँ, मुँह में टोपी पहन ले यार, भिखारी की नाहीं, सारे वोट मांगे आई बेटा। अरे, अगर ये वोट दिखाई पड़ा अगर ना आपकी, अगर आपकी देख ले है ना, तो बिना हाथे गोड़े कह दे भाई। हाँ, कटोरा लेके सालों को भीख मांग बसा जाओ। सारे हो। अरे, हम 5 साल से एकदम परेशान हो गए बाटी। ये सारे का वोट मांगे आवत हन, घर दुआर लूटे ही आवत हन। रहा सारे दिखाई जा तू। रहा, बताई सारे। वह कहे नेताजी है ना कि अरे, जाओ, जाओ, मर जा भाई। नेताजी वहाँ चढ़ाई दिए, वहाँ ऊपर आ, वहाँ। वहाँ चढ़ा दे रहा। अरे यार भैया, चढ़ा दे ना, नहीं, मैंने कहा तो नेताजी, हे नेताजी, हे नेताजी। मर जा बा। रोबा जी, वोट के इलेक्शन। अच्छा, हाँ। अरे भाई, चला, कौनो बात ना, नेता है, कौनो बात दिक्कत बा ना। नेता होबा तो अपने घरे खोबा, ये क्या रास्ता रोकत है? अरे भैया, हम नेता भट्टू लाल है, हम वोट मांगे आई है, खटिए दे है तू। ए भैया, हाँ। हमरे नेताजी बहुत सज्जन हैं, उनकर उहे घटिए पे देखा जाए। ई का हुआ, घटिया का हुआ? अरे यार, घटिए क्यों? अरे सारे घटिया ना, खटिया। हाँ, वही जानते हैं। हाँ, तो एस बोला ना, हाँ, खटिया। खटिया पे दे है। हाँ। हाँ। अब चाहे जैसे दे, वैसे न्याय मतलब है, खटिए पे वोट दे है। हाँ, खटिया पे काउ काउ देबा? हमरे नेताजी चुनाव चिन्ह है। इतना जने यहाँ चला गए लौट के, कहन तोका टॉयलेट बनवाए दे, भाव बनवाए दे, कुछ बनवाए। गाँव खटिया देब, नहाए धोए काई बाटे कि नहीं, कैसे बनवाए नहीं, चला आया। एकदम स्विमिंग पूल में नहाए के आई बाटी, तू खटिया पे दे है वोट। हाँ, खटिया पे? हाँ। ई खटिया का आई? खटिया तू दे है। के सकस तो हम मोहना लगता, नेट भगवान ए, सारे ओकर का समझ लगत है, कोनो लड़की उड़की आई क्या? नहीं, वही देखत रहे कि नहाए धोए के आई है, हमरे नेता के पूछा ही नहीं लागे नहाए धोए के आई है। कुल मिला के वोटवा देबे हमरे नेता फट्टू लाल के कि नहीं? हाँ, देबे। शाबाश, आपकी तरह रहे, ठीक रहे। चलिए, आओ, चलिए, खेतवा में एक जने देख लिया जाए, एक आध दो जने खेतवा में के जान मिल जाए। आओ, चलिए, तब खेतवा में मांगे हो। हाँ, और ना तो गिरिया के मार जाबे। हाँ। फिर ये आया, तब यहाँ मांग जाए। चला, अब पहुँचा तही। हाँ, पहुँच तो गए नेताजी। एक जने ई तो फरुआ रखी बे। फरुआ से वोट मांगब हम। अरे यार नेताजी, फरुआ बात मनइयो हुई है ने। अरे यार, से हमको निशान फरुआ दिखात बा। अरे तो का फरुआ से मांग लिया जी? चूतिया उतिया है का? फरुआ का छोड़ दे। अरे का बताई, इतना काम पड़ा बा करे के, अकेले परेशान ही। हाँ, अरे एक्कौ नेता सारे ना आवे, तो उधरे से हम गोड़वाऊ। आवत है सारे हियाँ फ्री के वोट मांगे, आ जीत के चला जाइए सारे घुसुर जइहे मेहरारू के पल्लों में। ये बन्ना। उ तो वही मिले बा। अरे आवा, आवा, आवा नेता साहब, नेताजी, नेताजी, प्रणाम, प्रणाम। हाँ। अबे गए ना आई घरे? अबे कहाँ बे और मांगता है? भैया घूमर फिमर के ही आवत है, आप ही दिखात हैं। और अच्छा, तुम्हारे चला नहीं अच्छा, अच्छा, नहीं, बहुत बढ़िया काम के हैं नेताजी। हाँ। नेताजी है, अरे भले आगे बाटा राजू, हमारे इतना माटी खोदे के रहा यार, 5 साल से पड़ा रहा। अरे तू तो जीत के चला जावा हुई और हाँ, घुसर जाओ बिले में, 5 साल दिखावा ना। अरे आई यहाँ, देखा तो कौन लेके बना? हाँ। खोदे के पड़े। नेताजी लखत का हुआ केचुअन के ना अकेले लोर के। अरे जुटा तभी तो वोटवा पउबा। हम खोद ओद ना पाऊ, हम नेता है, नेता। नेता यहाँ खोद नहीं पउबा? नहीं। अरे तो का हियाँ फ्री में वोट लेबा तू? आई है हियाँ चोरन की नाई मोह लेके। हमारी सिस्टम ना है खोदे वाला। अरे हम इतना गरीब है, हमारे घर दुआर देखा था, देखा था कुल ऐसे परा बाटे। अरे हम परेशान हो गए घर दुआरे बिदा, कॉलोनी बदे। लैट्रिन बाथरूम बदे, पेंशन बदे। हमरे नेता के आप सुनावत हन, और कौनो नेता के सुनावत हन? अरे केका सुनाई? अरे हम विधवा आदमी अही, विधवा, हमका विधवा पेंशन चाहिए। हियाँ कहत है कि हम अबहीं फरुआ से मरबो करे, हम तो कहत ही जानते हैं। भाग चली। यहीं से बार बार मिलत है, अब मारे तो हमका तब जिन के है। तो ही यही मांगत है, फरुआ खोदवा तो भाई कुछ समय बाद कहे कि निचवा को वो बहाई गया। तो भाई भाग चली। अरे का कहता है, का कहता है नेता, का कहता है फुसुर फुसुर? कुछ नहीं, हम अरे हम हम जाते हैं घरे। कहाँ जाता है नेता है? कहाँ जाता है? कहाँ, कहाँ, कहाँ? घरे। मिला रहा हमार काम कहे जा। भैया, ये नहीं से काम कराओ, हम चलते ही नेता हमारे भैया नहीं। नेता, अब तू मिला रहा 5 साल। अरे कहाँ जाता है रे? ए नेता, ए, तहार से भलवंशी हिम बा, चला जाने, उठाए के मारे रे फरुआ, परे से। खोद, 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 खोद। 5 साल तक हम परेशान होइके बाटी। हाँ? हमें ले घर दुआर ना है ना। आ तई खोद, अब बनाओ हमार हर चीज। हाँ? आ जीते के बाद चला जाबे, घुसुर जाबे बिलई में। देखावा है ये ना। आई यहाँ, हियाँ गाँव वाले चूतिया समझे, हाँ? खोदे, मिला है मौके से, मिला। अरे तेरी नेता की, अरे सारे। अरे खड़ो ले तो सारे, खड़ो सारे, छोड़। पकड़ सारे के, पकड़। अरे खड़ो सारे तो। अरे खड़ो, मार दे।